हमार ठीक है, से सब कुछ छोड़ा। तोरे खिया के मियाँ खलीफवा का हाल बा, जौन पूछे देखे जात रही? तौबा, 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 हुल बिल्ला, हुल बिल्ला। अरे खबीस का बच्चा, उसे मियाँ खलीफा नहीं, दुबई का बुर्ज खलीफा बोलती। मिल जात खी माचिस कड़ाई, अब हमसे होए ना पढ़ाई। छोड़ देता निरहू गांजा भांग दारू। पटारी बेटवा, ए पटारी बेटवा। हाँ बाबू। यहाँ आ बेटवा तो। आवत। का मुँह में पड़ गया देते रे? बाबू, कलिया में भैंसी के चलावे। तो का सारे हम बहिन देखाते हैं, मुँह में पड़ गया देते हमरे ते। अरे तुहिन तो बुलाया हा कि आवा। लौटाने शरीर बाबा सारे तुम्हारा मजा लेता है। मजा नाहीं लेते, जाती भैंसी के चलावे। करे अबे तोरे समझ ना आया है, हमारा मुँह हौदा बाबा, इधर का। अरे बाबू, पिछाड़ते हमका और काम है, काम बताओ जल्दी से। और सुन। हाँ। वो शेख साहब आवत हैं दुबई से। हाँ। हमारे मित्र हैं। हाँ। तो तनी बिरयानी उरियानी और जब नाश्ता पानी तैयारी करता हूँ। ठीक है, जात है। कमी ना हो चाहिए। ठीक है। ए बेटवा, ए बेटवा, सुन राज के तो। ई बुढ़वा सार मारे बा, पूरा परेशान करके रख देबा। हाँ बाबू, आवत है। हाँ बाबू, बताओ का भा? अरे बेटवा, काट रहे, त तनी एक आध 2 किलो देख ले हा। हाँ। उते गोश्त मिल जाए तो ले आए, तो कहें शेख साहब दुबई से आवत रहा, उनका सबका जान ला फेवरेट आटे उ। ऊँटे के गोश्त खवा जाता। दोनों यहाँ पे कजी कुकुरवा है, एक मार खवाए द्या। अरे नहीं तो दुबई से कहें, तोका कुछ पता है? उनका पता लाग जाए, उनका तू पानी पिया जाए, तो जान जाए नलका के पियावत है, नाली के पियावत है, उनका सबका हर स्वाद पता है। अच्छा बाबू। तो सारे देहाती लखा का जनबा, जितना काटे उतने कर। ठीक है, ज्यादा ना भाग जाते। हमरे बाबुओ कनी कहाँ से दिन तगड़ा कराई रहत हैं, इनके दुबई उबई में कनी कहाँ दोस्त होइ जात है। साले मारे परे पूरा परेशान कर दे हैं यहाँ। चली थोड़ा आराम कर ली, करी और इहाँ टूटा दिया लौटाने शरीर। अरे भाई। ए, पटारे बेटवा, पटारे, अरे राम, ए पटारे। ई बुढ़वा सार न कुछ करे न करे दे, एक जो न भाई, एक गोड़ कबरी में बा, एक गोड़ जमीनी पर ना, मार दे, दोनों अंदर होइए। आवत ही। पटारे, ए पटारे बेटवा। आवत ही, रुक गया। बेटवा, सांस फूलत तनी माचिस लेकर आ तो। सांस फूलत त माचिस का है बाबू? बेटवा, ये बीड़िया पीवइया रहे। सांस फूलत है, बीड़ी पीबे तू? कहत गांजा लेहे आई। ला 50 रुपया, जा बीड़िया लेहे आया वैसे, और एक पुड़िया गांजा लेहे आ भैया। अरे बाबू, हम तोसे परेशान होइ गए। शांति से पहुँच जा तो। अरे करिया टूटत बा। टूटे ना, जोड़े अबे वो, हम जात ही। पटारे बेटवा, हियाँ आओ, सुनो तो। ई सार बुढ़वा हम बिया गए सी, आवत ही। हाँ, बतावा। अब का बताई बेटवा, गोड़ पिरात बा, एकर मीजा। जब तू छोट भरे के रह्या ना, सरऊ रात भर रोवत रह्या, सोवत ना रह्या, हम तोका लोरी गाय के सुनावत रहे, तब जाके सोवत रह्या। अब हम बुढ़ाई गया ही, ते सुनाओ, तबे हम सोब। अब हमार गोड़ मीज। वाह। सुनाबे, सुना। हाँ बाबू सुना, आँखों में नमी थी, विटामिन की कमी थी। आह, बेटवा, बहुत बढ़िया। वाह, वाह, वाह। आगे सुना बाबू, मैं जिससे बात करता था, सुबह वो मिलने को बुलाई, पता लगा लंगड़ी थी। करे तो हमार नाम बदनाम करते हैं, लंगड़ी लूली से बतियाते थे। अच्छा चल, ई सब छोड़, बताओ टाइम कितना होत बा? बाबू, 4:30 बजत बा। अरे सरवा, 4:30 बज गया। हाँ। जा, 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 शेख साहब, तनी टांग के लेकर आता हूँ। जा, जा, जा। दुबई से दिल्ली तक फ्लाइट से आती और दिल्ली से यहाँ तक गांव में आने में इतना समय लगती, एक खड़खड़िया वाला हमें बीच जंगल में छोड़ देती, मैं क्या करती? मैं इधर उधर देखती, उसको बुलाया था, वो अभी आई नहीं। अब हमको भूख लगने लगती, मैं क्या खाती? वाओ, लगता है ये दुबई का पालक होती, हमें भूख लगती, मैं यही खाती अब। और दुबई ले जाकर इसको अपनी बेगम को भी खिलाती। वाओ, कितना अच्छा होती, इसको दुबई लेकर जाती और बेगम को भी खिलाती, बच्चों को भी खिलाती। सुंदर हम बानी, केकरा से कम बानी, पूरा पटीदारी में नंबर 1 बानी। सगर में मिलल बा घरवा घोटाला, के रोग ना सहाला, बलम हमरे दुबई कमाला। ई कौन जापानी है सरवा, एकदम खतरनाक दिखात बा, घास फूस खात बा। ओ खबीस का बच्चा, मैं जापानी नहीं, मैं दुबई से आती। अरे तू दुबई से आए बाटे, घास फूस का पेड़ी डालता है? ये घास फूस नहीं होती, ये दुबई का पालक होती। अरे सरवा, ई पालक ना हो, एका गंधौरा फूल कहते हमरे हियाँ। ना, इसको दुबई में पालक बोलती। अरे सारे, कहाँ भी बकचोद आए के बा। पालक नहीं है, एका तू फेंका और तोका हम भोजन करवा दी। कहाँ जाबो वैसे? तुम बेवकूफ होती, ये दुबई का अच्छा अच्छा पालक होती है, सब्जी बनती। मुझे भूख लगती, इसलिए इसको खाती, बहुत अच्छा लगती। अरे, ई सब्जी उब्जी ना होता है, केकरे हियाँ जाबा? एका फेंका, ई सब घास फूस हटे। केकरे हियाँ जाबा? हम खट्टर के घर जाती, क्या तुम मुझे वहां तक छोड़ देती? मैं तुमको दुबई का रियाल देती। रियाल? ए, रियाल का होत है? ये रियाल दुबई का मुद्रा होती। ओ, अबहीं हम जाके समझे। पैसा का था जेमा गांधी जी छपा रहत हैं। यस, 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 जिसमें हमारे यहाँ दुबई का किंग छपा होती। हमका ओसे ना मतलब बा, चाहे गांधी जी छपा रहा, चाहे किंग जॉब छपा रहता है, हमसे ओसे ना मतलब बा। बस तोका छोड़े का है ना, आवा चला छोड़ दी। बैठो, अब बैठ गया? हाँ, मैं बैठ जाती, चलो तुम चलती। पकड़ के बैठती, मैं गाड़ी बहुत स्पीड चलाती। अरे कहाँ हमरा चपका चलाता, दूर हुआ, दूर हुआ। अरे तुम गाड़ी धीरे धीरे चलाती, वरना पीछे से टट्टी हो जाती। आराम से चलेंगे, लेकिन पीछे हटो, पीछे हटो, टट्टी उट्टी लगाए देबे हमरो तू यार। कानी कवन मुसीबत पाल ले, पकड़ के बैठे अबकी। आराम आराम से चलती। अरे खबीस का बच्चा, गाड़ी कैसे चलाती? अरे मैं मर जाती। खबीस का बच्चा, मुझे यहाँ कहाँ लेकर आती? अरे उतरा, बतावा थे कहाँ लाई। तोका जहाँ आवे के रहा, वहीं पहुँचाए दे बाटी। खैटर का घर होती। यही है खैटर के घर। हमारा मुद्रा लाइए। अपना मुद्रा लेती और घर जाती। बिल्कुल लेबे। मुद्रा। ई का बाटे? ई यहाँ चले उले कि ना भैया? ये इंडिया के करेंसी के अनुसार 50 रुपया होती। अच्छा, ठीक बा, ठीक बा, हम चलती। और गाड़ी ओड़ी यहीं खड़ा रहे, जब तोका छोड़े के रहे, हमें बताए दे। ठीक। अरे सेठ साहब, आइए ना, आवा, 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 आवा सेठ साहब। अरे मित्र, हम तुम्हारे ही पास आती। अस्सलाम वालेकुम। प्रणाम, प्रणाम। और सेठ साहब, सब ठीक है? आवा, बैठे हैं। कौन दिक्कत तो ना बा सेठ साहब? रास्ते में मुझे बहुत दिक्कत होती। इंडियन के लोग पता नहीं कैसे होती, उल्टा सीधा रास्ता मुझे बताती, मैं अकेले रोड पर खड़ी रहती। अरे शेख साहब, तोका इतना दिक्कत भा? अरे दिक्कत छोड़ो, पद्दुम में इतना छाला पड़ जाती, मुझे बहुत दर्द होती। अब हम लड़के बच्चा वाला हो गया, यही नाक पटरुआ हो गया, हाँ? गंदी बात ना है, गंदी बात ना है शेख साहब। मैं गंदी बात नहीं करती, जो सच होती वही बोलती। अच्छा शेख साहब, ये सब बात छोड़ा, चला पानी वानी पी ला। पटरवा, ए पटरवा, पानी वानी लाओ। बाबू, सारा सेटअप वही मड़ई में लगवा दी। शेख साहब आज खुश होइके 500-600 रुपयो दे गई हैं। शेख साहब, हम तो बचपन मित्र है, आवा चली कब्जा वाले रूम में, वहीं बतियावा जा, तबे मजा आए, जाने। अरे, शेख साहब का चड्ढिया गिरी। शेख साहब का चड्ढिया। अरे, मेरा चड्ढी गिर जाती, इधर लाती। इसका नारा बहुत ढीला होती, ये 25 रियाल का मिलती। वाओ, इतना अच्छा बिस्कुट होती, मोरे मुंह में पानी आ जाती। अरे शेख साहब, पानी आ गया मुँह में, मुँह में पानी आ गया तो वही पी ले शेख साहब। का कर पटरवा, ले जा शेख साहब, पानी न पिए, इनके पहले से मुँह में पानी बा। तुम मेरे इंडिया में बुलाकर बेइज्जती करती, तुम्हारा बचा सारा बिस्कुट खा जाता और मैं ऐसे देखती ही रह जाती। वो तो लड़का है, खा लिस, खा लिस शेख साहब, तोरे मुँह में जब पहले से पानी आई गया तब हम का करी? जाए दे लड़का। और बतावा का हाल चाल बा? छोड़ा पानी दाना। हमारा हाल चाल अच्छा होती, तुम अपना बताती। हमार ठीक है शेख साहब, को छोड़ा, तोरे खिया के मियाँ खलीफवा का हाल बा, जौन पूछे देखे जात रही। तौबा, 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 हुल बिल्ला, हुल बिल्ला। अरे खबीस का बच्चा, उसे मियाँ खलीफा नहीं, दुबई का बुर्ज खलीफा बोलती। अरे वही, वही बुर्ज खलीफा, वो खड़ा है ना? बदतमीज, ये क्या दिखाती? अरे पूछत ही खड़ा बा ना, हमहू सारा कौने शेख के चक्कर में पड़ गए। अरे मित्र, तुम तो बोलती ले जाकर रूम में बैठाती, तुम यहाँ कहाँ मुझे बैठा देती, यहाँ पर बहुत बदबू आती। ऐसी जगह पर तो हमारे यहाँ बकरियां बांधी जाती। अब एका कैसे बताई कि हियाँ बकरीन बांधी जात है? वाओ, इंडिया में मूंगफली का दाना जमीन पर ऐसे गिरी रहती, इसको मैं खाती। अरे शेख साहब, हुआ कहाँ चला गया? उ छेगड़ी के लेड़ी या ओकरे चक्कर में कहाँ पर रहा? कौने पगले के चक्कर में पड़ गए बुढ़ाई दाव? अरे सरवा, सही कहा है, मनई के पास दिमाग हो के चाही, खोपड़ी भूतो परेत लाइक टहरत। हाँ, अरे सरवा, कौने शेख के चक्कर में पड़ रही? चला तोका बाहर घुमाई, चला तू। थू, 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 थू। क्या मैं बकरी का लैट्रिन खा लेती, तभी ये मुझे बहुत कड़वा लगती। मित्र, क्या मैं लैट्रिन खा लेती? लैट्रिन खाइन ले शेख साहब, पहले ना पता रहन, ई सब खात नहीं, तोहरे ताई हम ऊँटे के लेड़ी और हाथी के लेड़ी मंगवा दी, तू बहुत तोहरे ताई सेवा पानी करती। चला का करबा, तू ही रहा। शेख साहब, तोका अब हम ही नौकरी पर लेते ही दुबई रहा दे जाई के, और ई जौन लैट्रिन फैट्रिन सब खात हा, ये सब तोका बहावे के रहे, ठीक है? और जौन तोहार खर्चा पानी रहे, हम देत रहब। मित्र, अभी मैं कौन सा काम करती और मुझे कितना रियाल देती तुम? रियाल ना है, गांधी जी ने छप्पर हाथ में हुए 10 रुपया तोका देबे, और जा तू वो टट्टी उट्टी बहावा जौन अबे खाया है, और कोई रोज डाल दे, जा। ठीक है, मैं जाती।